चल चललो मतवाली, चल चललो मतवाली, बगली वाली जान मरेला, जान मरेला हो, जान मरेला, जान मरेला हो, जान मरेला, बगल वाली जान मरेला। अरे कल्लू, का ओपे बैठ के गावत हया? अरे फुलगेना, आई गयू, आई गयू। अरे फुलगेना, तुही ताई गावत रहे है, तुही ताई गावत रहेन फुलगेना, और दूसरे के ताई ना। जा झर के, जा झर के आयो बाकी। अच्छा कल्लू, गावा वावा ना, और उतर के आवा ओपे से, गाना बजाना गावत हन। हे फुलगेना हे, का करबू यहर वहर कई के? आ चलते तनी जवन बाटे छेड़ी ओड़ी चराए लाई त तब। चलो फुलगेना चला, अकेले ना निक लागत है। अगर तू फुलगेना चलते हो सथवा, त अब्बे वहीं देखा तोहका इतना सुंदर सुंदर गाना सुनाई, त वहीं गाना गाए गाए ना आ छेड़ी चराई। नाही तू जा, हम तोरे साथे ओथे जाब ना, तोरे साथे जाए वहीं एक एक गाना गइबे, जौने पइबे उहे गावे लागत है। केहू के देखबो ना करत, केहू दे आवत बाटे, जात बाटे, जौने पइबे उहे सुनावे लगबे। हम जाब ना तोहरे साथे, तू जा अकेले। का भय कलुआ, का भय? हाँ? काहे ना छेड़िया लइके जाते? अरे कहे है कि बेटवा जा लाओ ने के चारा दई दे, लेकिन ना सुना है कि जाई लाई दई देई। हे दादी, हे दादी, फुलगेना कहत है चला, फुलगेना ना जात हइन हमरे साथे। बतावा दादी, हम अकेले अकेले जाई? अकेले निक्के ना लागत दादी, हमरे साथे रहत हइन, तब हमका एक एक निक्के निक्के गाना सुनाई थे, तबो ना जात हइन। जाओ, चली जाओ बहिनी, जाओ। का करबू फुलगेना, अब्बे घरे घूमबू बैठबू, और जाओ ओकरे सथवा चली जाओ। नहीं दादी, हम जाबो अब ना इनके साथे, चाहे कहाँ चाहे ना, हम लेकिन जाब ना। जाए अपन अकेले चराए के लावे, इनके साथे साथे जाब दादी। अब्बे हम इनके कहत है, जा फुलगेना हाँक लावा, जा फुलगेना हाँक लावा, अपना एको दाही ना जाते न हाँके। अरे जाओ बिटिया, चली जाओ, तुहूँ गजबे बात करत हो जा। एकरे त कहे में लागत हो, जाओ चली जाओ, सथवा जाबो तो हो चला जाए, नहीं तो जाए ना बिटिया, जानबे करत हो, वो अकेले जाए वाला ना है, वो जब तोहरे घरे चला जात है। हाँ, जब जइहें तब हम जाब ना, हम जाबो अब ना, वो अकेले ना जाबो अब, चाहे छेड़ी जाए चाहे ना। इनका केहू ना कहत है फुलगेना जाओ तुहूँ चरवाए लाओ साथे, हम इनके सब कहत है। अच्छा चला, चला तू अकेले न जाबे, हम जानत हई, तू बिना गए न जाबे, चला हम चलत हई। अरे ये फुलगेना, तब तो मजा आई जाए, मजा। हम बैठा रहबे, और तू जौन बाटे छेड़ी जल्दी जल्दी हाँके रहू यार बाहर से। अरे केहू के हम खाए न देबू, हम अकेले रही तो फुलगेना काहे ना जाइत? क्या कि छेड़िया केहू के हम खाए लागत, आवत मनइवा बिगड़त है, और हम बैठ के जहाँ बैठ में गावत बजावत रहित है, तबे ना जाइत अकेले। कहो कल्लू, तोका ना देखात बाटे कि लाई उन्हन के चारा पानी दई देई? खाली हियाँ खड़ा होके बतियात हयो। सुबेरे से इनका हम पठाए है कि जाओ ओका चारा पानी दई के आवो। देखो कैसे आए के हियाँ दादा बना हन। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम जात हन उन्हन के लइके चरावे, हाँ, उन्हन के जात हन खेते ओतन चराए के लइके अइबे। और उन्हन के ताई परेशान ना हो बड़की अम्मा, हम जात हन लइके, काहे परेशान हो? नाहीं, ओन्ने जइहें ना, जाए ओए के ना बाटे, और लाइके ओन्हन के चारा पानी दई देउ, ठीक बा? और कहीं जाए के ना, वहीं घरे रहो। अब केहू आवत बाटे। के आवत बा बड़की अम्मा, के आवत बाटे? फुआ फुफ्फा आवत हैं का? फुआ फुफ्फा? नाहीं, फुआ फुफ्फा ना तहार आवत हैं, और केहू आवत बा, तहार फुआ फुफ्फा ना आवत हैं, ठीक बा? आवत हैं वो जौन भैंसिया बाटे, वही के लेत आई गहकी, तो रहबे अब्बे ले जाके देखाए अइबे। ए मोटकी दुलहिन, ए तनी देख लेव कल्लू के, कब से कहत है एन्ने कुछ दई देव, लेकिन देखो सुनात ना बाटे कलुआ का। पता न कैसे तोरे लोग के कहे सुन लेत है दुलहिन, हमरे कहे त कुछू ना सुनते। हम एकदम परेशान होइ जाइत है एन्हन से, एकदम परेशान कहत कहत, लेकिन हमरे कहे जौ कहा कौनो कमवा सुन ले, ऐ तो कलुआ एकदम में ना सुनत एकदम में। का तू आइके परेशान भयू है? जा, अब्बे हमें कहत है, अब्बे सुने जा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, कल्लू से हम कहत है कब्बे से कि जा एन्ने के लावा कुछ दे दे, लेकिन कहत है नाही, चला हमरे साथे साथे चरावे, तो हम चलब चरावे। नाही चरावे लई ना जाए के बा ना, बताए तो देहे जाए लावा चारा पानी दे दे बस। अरे बड़की अम्मा, मजा आएगी, मजा आएगी, चारा पानी दे दे, चला फुलगेना, चला, लाई एन्ने कुछ दे दे, जल्दी चला देवाए दे फुलगेना तो को चला हम तुहूँ वहीं कोली खेली जाए। हम तोरे साथे कुछ खेलब खालब ना, तू जा अपन खेला। अरे फुलगेना, अच्छा चला गुल्लिया खेल लेहु ना, गुल्लिया खेलू, चला फुलगेना खेल लेहु हमरे सथवा। हम कहि देहे खेलित ना तो ना खेलित ना, केहू के साथे ना जाइत खेले। अम्मा बजरिया जाए के रहा है, अपना तो चूड़ी उड़ी पहिने रहत हू, सजी बजी रहत हू, हमरे लोग ताई ना सोचते कि लावा दो चार ठो चूड़िया उड़िया इन्हें ताई लेहे आई। बतावा, हम तो मान ले तंची बड़ी है ना चाही, ललकी दखिनहिया के ताई कुछ ना कुछ ले आवा करा। अरे आज जात है दुल्हनिया जात है, हम बहुत दिन से सोचत है, वादे वादे करत करत अब आज ही लागे हम निकरत है। आज अब्बे देखा जाए के लइके आई था। हाँ अम्मा, तनी चूड़ी उड़ी लाई देतो, ओहनन के ना बाटे, देखत हो काने ओने मके ना बा, गटई मके, आ तनकी अच्छा अच्छा लाई दो अम्मा। तो हमरे तो वैसे कुछ ना बा, हम तो पहिनबे ना करित। चलो उनके सबसे कहि देउ अपन नाप दइ दें, आज उनके लोग ताई लाई थे, अब्बे जात है, जात है कुल लइके आई थे। का कल्लू, जानत है कि अम्मा का आगे इतना बोले के पड़त है? अरे बेटवा, तू तनकी काम सुन लेवा करा त का करे, तू का बोली? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, जात रहन है बड़की अम्मा, वहीं आई गई के दादी, कुछ ना कुछ बोले लागिन है, तब यहीं खड़ा होइ गया, ना तो जात रहन बड़की अम्मा हम। अरे हम देखत है तो कितना जात है, हमें पता बाटे काव करब्या काव ना। आ चलो जल्दी से, ठीक बा, जाओ जाओ लेके छेड़िया चराए लाओ पुतवा जल्दी से, आओ चराए के लेके। बड़की अम्मा, कहू है कि छेड़िया ना जाए तो को कहत हऊ लेके जाओ चराए लाओ। अरे बड़की अम्मा। अरे पूता, उन्हें तो अम्मा का गवा कहत रहन है। जा, जा लेके जल्दी से चराए के लेके आओ बेटवा। हमहू जाब बड़की अम्मा, हमहू। दोनों जने जाई बड़की अम्मा चराए लाई। हाँ जाओ, दोनों जने जाओ और जल्दी से लेके आओ, ठीक बा? जात ही बड़की अम्मा, जात ही बड़की अम्मा।